एक काम कर देते हैं। कैसन काम हो? ये जो हमारा खिचड़िया है ना, हमारे बुआ कहीं पहुँचा देते हैं। एकदम पगलइ है का यार? का भा? न जान न पहचान, मैं तेरा मेहमान, न तू हमका चीन्हत है, न हम तोहका चीन्ही थी, तब कैसे खिचड़ी तोरे बुआ कहीं पहुँचा दी है? यार, हम बताओ तो कैसे पहुँचावे के बा ना? एक गठरिया मुड़वा पे धइ लिया, एक हाथवा में ले, पहुँचाइ देहे। यार, सही तू एकदम पागल है। अब का भा, बता तो। आज तक न तोरे बुआ के हम देखे बाटी अपने आँखी, न उसी कभो मिले बाटी, न उनका घर दुआर देखे बाटी, तब कैसे हम पहुँचाइ दी? यार भैया, वो हम बतावत ही कैसे पहुँचावे के बा। हमरे बुआ लेडीज हैं, वो साड़ी पहिने थिन। पापा त बुआ के खिचड़ी पहुँचावे कह देहेन, पर हम बुआ के घरे नहीं देखे, कौनी के लइ गया। बड़ा दिक्कत इहे भी है। बड़ी तेज भूख लाग बा। सबेरे से बिना खाए पिए हम निकला बाटी चोरी करे, अबे तक एक्को आहार हमरे पेटे में गा नाय। बहुत तेज भूख लाग बा। अब बताई, कतौ खाए के मिल जा सही रहत। बड़ी ठंडी परत बा। लावा ही खड़ा होइके हल्का हो जाई थोड़ा, तब जाई खिचड़ी लइके बुआ खिन। पापा भेज देहेन लइके, अब काव करी, बातो ना काट सकत रहे। हाँ, हल्का होई, ई जहाँ बा यार ये। उ केकर साइकिल सड़कियो खड़ी बिया, अथवा गठरी उठरी गैस लादी बिया। जाई देखी तो कुछ बा ओ नाय, अगर कुछ कीमती सामान होए तो बेच बाच के कुछ खरीद लेब खाए खातिर। यह लस देखी, जेकर साइकिलिया है देखात तो नाय ने, नाहीं नाहीं देखात तो नाय ने, लाव देखी का का रखे बा। उ तो चाउर है। ए हलखा, उ तो हमका लावे खिचड़ी ले जाके पहुँचा अपने दीदी देखी है। का बताई, हम तो सोचे कौनो कीमती उमती सामान होए, लइ जा बेच बाच दे, पैसे पाओ, ओकर कुछ खाए खातिर कुछ लइ लेब। सब गोलैया रखे बाटेन और सब चाउर रखे बाटेन। अब काव खाई हम? चला, कौनो बात ना, गोलैया तो रखे हैं, चलते निकाल के ले जाब, खाए पी लेब, कुछ तो भूख मिटे। गोलैया तो रखे हैं, का करी ताकि जान ना पावे कि हमरा के हम चोरी कर लिए, का करी? ये ईंटा बा, ला ईंटा झोलवा में भर दी, समझ ना पाए, सोचे बा गरु गरु लागे। जाए दे, जाते। अब चली इहे उलइख हम। सारे हमारे दिमाग में बार बार ये चलते बुआ खिए तो जाई कैसे जाए, घर दुआर देखे ना यही। चलते ही जो नहीं अगवा घरा देखात बा। नहीं भाई साहब के दे बता दे भैया हमरे बुआ खिए यही खिचड़ी पहुँचाए दे है। चलते ही। उ गठरी वाला मनइयो के समरा लगावत बा। अरे, हमका लाभ जौने गठरी हम सब गोलही चोरवाए रहे, वही वाला मनइयो है, ये ही है। जान तो नाई हमन चोराए रहे। हे भगवान, अब का होए, का करी? भागे के स्थानो कतो ना ने। ला एक काम करे, मुँह चोराए खड़ा हो गया, हमको चीन्ह ना पाए। आवत तो बा, हे भगवान बचा ले, हे भगवान तोरे गोड़े गिरते ही, हे भगवान। पूछी का पता है, पहुँचाए दी। हे भगवान बचा ले। ए दुलहिन, दुलहिन, ए दुलहिन, सुनात नाहीं नी? दुलहिन? का हुआ है? तो हम दुलहिन देखा बाटी, भैये ही भैये। यार, एक मुँह आड़े करे रहे, हम जाए दुलहिन यही। दुलहिन ना है यार हम। तब का कर मुँह आड़े करे रहे? अरे यार, बहुत जड़ात रहे खातिर मुँह आड़े कर रहे हम। अच्छा, ये बताओ, घर तोहरे ही है ई? हाँ, घर हमारे ही है। यार, हमारा एक काम कर देते हैं। कैसन काम हो? ये जो हमारा खिचड़िया है ना, हमारे बुआ कहीं पहुँचा देते हैं। एकदम पगलइ है का यार? का भा? न जान न पहचान, मैं तेरा मेहमान, न तू हमका चीन्हत है, न हम तोहका चीन्ही थी, तब कैसे खिचड़ी तोरे बुआ कहीं पहुँचा दी है? यार, हम बताओ तो कैसे पहुँचावे के बा ना? एक गठरिया मुड़वा पे धइ लिया, एक हाथवा में ले ले पहुँचाए दे है। यार, सही तू एकदम पागल है। अब का भा, बता तो। आज तक न तोरे बुआ के हम देखे बाटी अपने आँखी, न उसी कभो मिले बाटी, न उनका घर दुआर देखे बाटी, तब कैसे हम पहुँचाए दी? यार भैया, वो हम बतावत ही कैसे पहुँचावे के बा। हमरे बुआ लेडीज हैं, वो साड़ी पहिने थिन। और सुनो, उनके घर जौन बना बा, वो माटी के बना बा और वो ईंटे का है। उनके घरे दुआरे दुआर है, घरे बगली खेत है, जौने में गेहूं बोआ है, एकदम गेहूं हरियर हरियर होए। का भैया के मारत है यार? हम ना पहुंचे जाने, पगला दिन बाटे हमारी दिमागवा। का हम ना जाने मेहरारू लेडीज होतीन, ओके लेडीज पता ना कितना माई होइए। हम बताओ तनी, हमरे बुआ गोर कहें। यार, तू एकदम पागल, हमारा दिमाग नहीं पकड़ा, ठीक है? भाग जिंगो से। जब तू इतना जानत बाटे, हमारा बुआ गोर कहें, लेडीज हैं, सब कुछ है, तू ही जा पहुंचाई दे। अरे यार, भलाई के जमाने में आ रही कि हमार बात सुन ले ढंग से। भलाई के जमाना रही गया बा। पहले के मनई भल रहने, एक दूसरे के यहाँ पहुंचा दे खबर, एक ना पहुंचा पावत है। वहाँ पिचाल हो पहुंचा देते हैं। भागत, भाग। जात ही। आई है, पिचाल हो पहुंचा देते हैं। दिन आए की है, गुंडा दिखावे। अरे, चीन्हत है न बुआ के, गोर बाटिन लेडीज हैं, साड़ी पहिरे हथिन, तब हमका पठावत हन। एक एक पागल माई पहुंच जाती। हे भगवान, तहा लाल लाल शुक्र हमका पहचान नाहीं पाएन, न तो बल्बे मारत हमका उ। हम तो सोची जान के होई। के समय झोलवा टन टन कब्बे से लड़त बा, इतना कड़त गोलैयत ना बनवाए रहे है। देखी हेमन का हुआ। एमन माँ गोलैयन के कौन ईंटा डाल दे बा? सारे के बतावा, अगले बुआ घरा ना देखे रहे, हमार गोलैया कौन कौन रास्ता में गायब कर दे। हमको लागत बा हम वहीं रुके रहे रास्ता में, तबे कोनो गायब कर देने। अब का करी, ये बच्चे बाप चाउर, सारे चलते पापा से बता दे कि हाँ पहुँचा दे बटे, चाउर बेच के पैसे ले ले सारे के दुकानी पे। पापा से बता दे कि हाँ पहुँचा दे, ना घर और देखे ना, ये कहा लग जाए सवारी में।